बहुत खेती बारी में लाग हो तू आजकल, हैं? देखा नहीं पड़ता हो कि चलो कहूँ नेवते रिश्तेदारी हो आई, चले घूम आई किंचा, फैशन वैशन, चश्मा उश्मा लगा ली, हैं? नहीं, ऐसा कुछ नहीं ना। पिछले बार साहब दिमाग बहुत डिस्टर्ब है। पिछले साल फसल बहुत तगड़ी होइ गई रही है, हैं? और रुपया जौन है ज्यादा होइ गए, बेचा गल्ला सब, रुपया ज्यादा होइ गया है। एक सोच वहाँ कई काम सोचे हम। हाँ। साला सपने में आवा रहन बचपने में कि हम लोग रुपया हमें दान करेगा। रुपया ही दान करबो तू, बड़ा रुपया दान करे वाला। अरे हमका दे दियो 10-20 हजार यार, हमार काम चल जाए। सुनो तो पहले। हाँ। तो यही में सोचा रुपया दान कर देबे कुछ। और हाँ, एक ठे सोचे हन कि बड़ा की एयरपोर्ट खुलावे का है हमका, बड़ा की। अरे तो कुछ रुपया हमहू मांगी त है यार, दो तीन ठे रेलगाड़ी यार खरीद ली हमहू, अपन किराया चलावा करी यार। मालगाड़ी लेबै, यूरिया ढो का हियाँ बेचल वाली से। बोलो, देबो? सपने में कुछ देर बाद सपने में यहू आवा है हमरे बचपनवा में कि पैसा के रुपया देना है। अरे यार, दोस्तन में भरोसा कर ले यार, तोहें नहीं करे का है। दई देबे, हम दई देबे, तू पटरी, अगर ना तू दई पाए रुपया, हम ना दई पाबो रुपया ना, तू तो पटरिया उखाड़ ले जाए सारे के ना, लेकिन इंजन ना देबे, इंजन ना देबे। ना, ना दे, कोनो दिक्कत नहीं है वैसे। कमो ऐसे तुम सोचे हन। हाँ, कई दी सोचता है। हाँ। सुधरबो ना तू? नहीं, सुधर गा हन यार। देखतो ना बाकी आलू खोदे, आलू नहीं खोदे तो हियाँ लेके चला बदलाव, बदलाव। तो ये लगे यार, यही काम है जौन बहुत खेती करता है, बहुत रुपया कमा लिहा हो। मांगे तो जौन दिए तो नहीं तू। क्या करी? क्या करी? दई दियो भैया कुछ यार मांगे से। सुन लियो, कहूँ, अरे अब तू भाई का पैसा पाएगा हो, आगे न चलो, हम काहे आगे चली? हैं? नहीं, ऐसे कोनो बात नहीं। ऐसी कौन बात यह है? यही है, देख लियो, यह देख लियो, यह खेते का सब सरसों उठा ले गए, यहाँ का काजरी का करे के छोड़ गए हैं, यह ज्यादा जवान इनके सबके चर्बी चढ़ जात है यार, रुपया के पानी देख लियो। चला हुआ कुछ होए। हाँ, राई राई से पहाड़ बनते, तोहें कुछ पता है? कुछ होए, खराब होए का, खराब हो जाए, अब पानी बरसत है, तोहरे सबके दिमाग खराब है। चलो देखा जे। हाँ? कौन, कौन? का भाई हो? वो पैसा गिरा है। हैं? हाँ। अरे यार, पैसा नहीं ना यार, पैसा ना है, तू जौने चक्कर में हो। फिर का, पैसा अरे यार, यह कहती, यहाँ जंगलवा खेतवा में संझा के भूत प्रेत से आवत जानता हो? हाँ। भूते प्रेत हमका तोहें ललचुआवत ही कि रुपया उठाऊं तो इनका हम धरी। अच्छा, अच्छा। धाई धाई पटकी रतिया मा, ऐसे उलरबो, ऐसे, ऐसे। हाँ, जोक टकटा के रुपया आए। चलो, हाँ, चलो, भूत प्रेत हमें लागे, हाँ। घर वाले जो है, ओझा, ओझा ही करते हैं, वो नकली रुपया आए, भूत प्रेत सारे चूतिया बनावत ही तोहें। हाँ, ई पैसा लीन नहीं जाते परा। तो बगल, बगल से हाँ, मनई करा धरा के धरी रहत है। चलो बगली छोड़ो, पैसा छोड़ो, चलो, हाँ, बगल से निकल चलो। का मतलब हमसे पैसा कौड़ी में ध्यान नहीं दीजिए ज्यादा। हाँ। बस, हुआँ का करता हो काका तू? खजुआत है का? या यही डंडिया यार गड़ गए है, खजुआत वजुआत नहीं ना यार, खजुआत वजुआत नहीं ना यार, यही डंडिया आए गड़ गए है। ये है पैसा? तब पैसवा यार जेकर हा लई गा होए यार, हम का जानी भूते परेते के पैसा के चक्कर में तू परेशान है। चला यार, अरे चला यार, चला यार, पैसा नहीं ना, ये चेक कर लियो, पैसा नहीं ना, हम पैसा नहीं लिया, माना करो भगवान कसम, माँ कसम, पैसा नहीं न लेहे। छोड़ो, पैसा नहीं न लेहे। बोरिया में, बोरिया न, बोरिया में उ धरे हैं अब यार। बहन, तू ही ना हो तो पैसा होई का गो, दिखाओ। बहुत जवान, एक तो उधार नहीं दियत रहे हो। या का भाई? अरे यार, हम कहा तू काम चल जाए हमार यार, थोड़ा काम चल जाए यार, लड़कन का लड्डू प्यारा ले लेबे यार, तो हो जवान। हमसे कहे कि जो ना है नहीं, भूते परेते का पैसा है भैया। तो काहे उठा ले तू? अरे हम कहा तोहें ना जरूरत हो यार। का तुहूँ लेवइया हौ? आओ बहन, तुम्हें बताई थे, आओ, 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 हम तो फरुहवा लेहे चलो, कहाँ भूल जाओ पैसा के चक्कर में, फरुहे वरुहा। चलो, बोरियवा लेहे चले, फेंक दिहे हिन। लेहे ताई, आओ। देखी, रुपयवा, देखी, देखी, रुपयवा, देखी। हम ले रहा थे, तू उठा ले हो। का रुपयवा? चूतिया बनावत रहा, भूत प्रेत कुछ होते होते नहीं। तो तोहरे जो चढ़े ना तोहरे ऊपर, जो कि आबो ना, भूत प्रेत, जो बुखार आए। कुछ नहीं होता, हमका चूतिया चलो, अच्छा। बढ़िया हुआ चूतिया बना, कहीं कुछ भूत प्रेत लागे और पीछे जाके उठा ले तब से पैसे। अरे यार, हमें लगे नहीं रहा पैसा यार, हम कहा ना होए यार। हम नहीं जाए, हमका चूतिया बनाओ, बस समझो। और सुनो, हमार कहा मानो, ई पैसा वैसे केहू ले हुआ उठाए। कहाँ उठा लेते? उठा ले। वहीं से पैसा गिरा था। हम उठा लेना। अब चलो पैसा बांट नहीं जा, काशी राम के यहाँ खावा जाए मोमोज और चाउमीन, जानियो, चली कुछ पहले, जानियो, आधा आधा पैसा बांट लीन जाए। और जौन नकली पैसवा है, देखो पहले असलिया के नकली आए। सब असली आए। हमका एक ठो नकली दिखाता है, देखो। असली। अब काशीराम बता दिन सब ले ली है वो। काशीराम चूतिया हैं। संझा के चला जे, संझा के धीरे में उनका रुपया दीन जे, नकली वो समझ ना पावे, जानता हो? और रुपया पैसा तो आज तो उठा ले हो, आज के बाद उठायो ना। एका जान ले। यार, रुपया उठा ले, चाहे रुपया को काटत वाटत नहीं जाने हो। ई सरसैवा काटत नहीं, हमरे रुपयवा आए। तोहार रुपया उपया ना है भाई, यहाँ हमरे रुपयवा आए। काटत रहे, मंजूर काटत रहे हैं। हमरे रुपयवा आए। मंजूर काटत रहे हैं। हमरे रुपयवा आए। पासा मारब कनपटी हेरा जे बहने, चलो। या तो काशीराम खिया ज्यादा हम खाब, तू कम खायो। कै दोनवा चाउमीन खाबू? दुई दोनवा चाउमीन हैं, और एक दोनवा मोमोज। बस? बाकी पैसा फिर हमें दे दियो। ई हम अपने पैसा चाहे इतना खाई, तुझे किसी का मतलब है? नहीं, आधा आधा पैसा बटे, आधा आधा पैसा बटे। पैसा आधा। 50-50 बची और बटे। हाँ, पैसा हम उठावा है, पैसा हम उठावा है, अपने रिस्क पे उठावा है। नहीं, पैसा लेकिन देखा हम है, नजर हमार पैसा, नजर हमार पहले लेकिन उठावे तो हम है। नहीं, तो भूत हमका पकड़े, हमका ज्यादा दियो हमसे। चलो, वहाँ किनारे बांटा जाए, किनारे बांटा जाए, जौन हुए किनारे हुए, हियाँ कुछ आओ, बैठ के फिर हिसाब करो, हक। चलो, बांट ई कत्ते का आए? ई 2000। 2000, 2000। और या 1000। अरे यार। या, ई लाल लाल कैसे का होए? नकली तो ना है। नकली ना है, अंदर गांधी जी बना है। देखी, देखी। गांधी के बरवे सब उड़ गा होए। देखी, देखी। ये के लिए। यह तो यार ठीक है, रुपया है। अरे ठीक ही, देखो गांधी जी के बरवे उड़ गा, आज रतिया में अंधेरी बरवे उड़ गा, का था? आँधी में बार नहीं, चश्मा तो नहीं गिरा इनके यार। चश्मा में धागा बांधे ना इसे पीछे से। हैं? अच्छा। चलो, हाँ, अच्छा, चलो। चलो, कोनो दिक्कत चले तो भैया। हाँ, चले। इका काशीराम का दे दीन जी। हाँ, का काशीराम को ना दे दीजिए, हम हाँ, इका भूतवा के चढ़ा दीन जी। नहीं, इका देखो, एक हमार, एक तोहार, एक भूते के, ललकई भूते के, ललकई भूते के, हाँ। इका भूते इका चढ़ा दिए भाई, हाँ। एक तोहार, बचा एक हमार। एक तोहार, एक हमार, हैं? 1000 बची के का हुई? 1000 बची, यह के तू 500 के तू ले लियो। नहीं, 500 काहे लेबू? मिठाई का चढ़ाई भूते पे, ई कई मिठाई ये रसगुल्ला ये। अच्छा। जौन भूतवा खात है, रसगुल्ला जौन कौनो जरूरी है? रसगुल्ला अरे नहीं खाती। मिठाई, पेड़ा, लड्डू जौन खात हुए। भूत पर रसगुल्ला नहीं खाती। फिर तुहैं कुछ पता है? रसगुल्ला खात ही कि का खात है, सपने में आवत है? तो मार काहे दिया था यार, इधर यार। लग गा। लागे ना, यही तरह के भूत मारे, अगर ओका कुछ दान वान चढ़ायो ना तो। भूते परेते के तू कम समझत हो, हैं? डरुआओ ना यार। डरुआओ का, वहू का दियो, हम हिस्सा लगाओ उनहू के। हम पैसा उठावा है, हमरे लागे पहिले, पहिले उनका चढ़े, फिर खायो, चाहे मोमोज खायो, चाहे चला जा। पहले अपन पैसा धरी बा। तू अपन पैसा धरो, नहीं हम नहीं जाने। लाओ, दो, दे, दे, यह का दे, वो तो उनका आए। भूतवा क्या है? भूते के रुपया आए। कहाँ चढ़ाबो? इनको चढ़ा दीजिए का, छोड़ दीजिए। अरे यार, पहिले मिठाईवा तो हाँ, इका छोड़ दे, सही कहूँ। इन धई दियो, अपन चुप उठा ली है। वो तो ये उठा लीजिए के। देखे ले जाओ, नैया पर लेके जाए हुए, जौन मन कहे तौन करियो। या का तू लेबो कि हम? अरे जयराम बाबा के दे देता हो, काई का? ना है भूतवा। मुँह से कुछ बोली अगरबत्ती लाग पर एक आध कुंटल, तोहे का पता? उठा। चली? उठा। चली घर का? चलो। संझा होती है भाई। कि जो चलो काशी राम खिया खाए, जो है चाउमीनिया, तो हमहू के लेहे चलो, ठीक है? का हम पैदल अउबे खाए? नहीं चलबे कि हुआ? होय, कहाँ गए रे? हैं? हे, हे, धर दे, हे पैसा, धर दे, धर दे। हे, धर, धर पैसा, धर, परेते का, धर।